रानी, कनवा में आवाजिया जात हुए तो उठ के बैठ जा। अरे जिज्जी, का हुआ, गला फाड़ फाड़ के चिल्लाती है? बगुलवन की नाई घेंटा निकाले बैठी रहबू कि उठबो करबू? ए जिज्जी, इतना हम बताए दिया थे, जाके तू अपन काम करा, हमार जब टाइम होइ जाए तब हम उठ जाब। 8 बज गए, अबही तोहर उठक टाइम नहीं भई बा। अकेले हम चली वही चूल्हे में भिरान रही, तो बहरे टहल के करे? ए जिज्जी, तुहे जवन करे क होए जा करा, हमार दिमाग ना चाटा हिया। अब्बे हम 10 बजे उठब, तो नहाए धोए के हम अपन खाना वाना बनाउब। अरे दखिनाही, 10 बजे ले केहू चाय नाश्ता ना करे, कुल घरे जाबा दे दे बैठा रही है तबले। चाहे कुल घरे मुँह मा जाबा दे लिए और चाहे मुँह मा ताला लगा के बैठा रहे, ओसे हमसे ना मतलब बा। सुबेरे उठते 2 किलो पिसान साना और कुल घरे खाए खाए यस चुकाई दिए थे कि जैसे भूत पिचास भरा है। ये हमार करिहाँ टेढ़ हो जात बाटे रोटी बनावत बनावत। अबही हम उठब ना और न हम बनौबे करब नाश्ता पानी आज। आज वैसे बैठा रहे कुल घरे मुँह बाए। रुकी रहा, बूढ़क बलावत है। वनही तुहका मूड़े पे चढ़ाए हैं और वनही तुहका झेले। भले हमका अंगुरी पे नचावती रही नहीं। अब उनका नाय देखात बाटे, उनके आँखी दीदा फूट के बहि गबा। अम्मा, ए अम्मा! का वा रे ललकी? पहिले हियाँ आवा अम्मा, आवा देखा, इहे अपनी दुलरी पतोह के। का वा रे ललकी? का वा? सुबह हिन से ते एकदम आंधी तूफान एक करे है। आवा देखा, इहे अपनी दुलरा पतोह के करिहाँ लचक जात बा रोटी बनावत बनावत। बड़ी ये सुकुवार भई है। और हम तो पत्थरे खोई गए है, बिजुली के खंभा होई गए है हम। कंटिया बजाए दिया और बिजुली यहर से वहर दौरा करे, कहूँ दुआरे, कहूँ सरिया में, कहूँ किचन में, कहूँ बेडरूम में। तेरे 5 बजे उठी और घर से बहरे ले फिरंगियन खान नाचा करी। का रे दखिनाही, तोरे लाज शरम बा कि तै कुल दुहे के पी गए है? बतावा भला, ऊ बड़ी बहरवा के सुबेरहिन उठे, घर का कुल काम धंधा करे, मुहार दुआर बहारे, सरिया काछे, गोरुन का चारा पानी दिए, और घरहू मा के मंजना धोना कराई लिए थे, और तू खाली बनावे खवावे में मरी जाती है। जनतू ना अम्मा, हमार गेदहरे पढ़े जात है सुबेरहिन, वही है मस के मारा ये ना उठतीन सुबेरवा कि उठब तब हमें नाश्ता पानी बनावे पड़े और गेदहरन का टिफिन बनाए के दिए पड़े। हाँ तो और का, जेकर गेद गेदहरा हुआँ उठे और बनावे, बनाए के दिए, हमरे कौन गर्ज परी बा? हे बूढ़ा, मुँह ना बावा, हमरे गेद गेदहरा ना आए है कि चली सुबेरहिन उठ के हम भंडारा उल्टी, जेकर गेद गेदहरा हुए ते दौड़ दौड़ करे। अच्छा, तू आपन अपरावा निहारती है। ई बताओ दखिनाही, जब तै ना आवत रहे है, तो तोरे भतरा के बनावत खावत रहा है? 36 मेर के नखड़ा देखावत रहे हैं कि ई ना खाबे, ऊ ना खाबे, यही बनाई दिया, वही बनाई दिया, और बनाए बनाए दियत रहन है। आज 4 दिन से तू आए हो, तो चली हो आपन परावा निहारे। ए दखिनाही, बताई दिया था तैसे। एक जनी रसोइया संभारा और एक जनी बहिरे के गोरू बछरू के टहल देखा। और सुबेरे उठ के दोनों जनी मिल के गेद गेदहरन का नाश्ता पानी तैयार कर दिया करा। आज के बाद घर में हम कचरबा सुनी ना। ए बूढ़ा, हम साफ साफ बताई दिया थे तुमसे, हम 10 बजे उठब तो आपन नहाब धोब, तब्बे हम खाना बनाउब, एकर पहले हम उठब ना। ए दखिनाही, देख ले, हमार पारा ना गरम कर, इतना बताई दिया थे। ये घर में रहे के बा तो कायदे से रहो, नाही तो जा, जहाँ तोर भतार बनाए हुए और जहाँ तय बनाए हो, और जाए वहीं रहो। हे अम्मा, का इतना गरमात यह? जौन कहे क होए साफ साफ नाई कहा तू। का रे दखिनाही, और का कही रे, और का कही साफ साफ? हे सासू झगड़ा ना मचावा, चाहे अलगे कई दिया ना, चाहे अलगे कई दिया ना, चाहे अलगे कई दिया ना। हे सासू झगड़ा ना मचावा, चाहे अलगे कई दिया ना। ना लेबै लोटा, ना लेबै थारी, ना लेबै बर्तनवा। हाँ, हाँ, ना लेबै बर्तनवा। हमरे नैहर कई बटुलवा, हमरी वारी कई दिया ना। हमरी वारी कई दिया ना, हमरी वारी कई दिया ना। हमरे नैहर कई बटुलवा, हमरी वारी कई दिया ना। हे सासू झगड़ा ना मचावा, हमका अलगे कई दिया ना। हमका अलगे कई दिया ना, हमका अलगे कई दिया ना। हे सासू झगड़ा ना मचावा, हमका अलगे कई दिया ना। ना लेबे खटिया, ना लेबे मचिया, ना लेबे बिस्तरवा। हाँ, हाँ, ना लेबे बिस्तरवा। हमरे नैहर कई मसेहरी, हमरी वारी कई दिया ना। हमरी वारी कई दिया ना, हमरी वारी कई दिया ना। हमरे नैहर कई मसेहरी, हमरे वारी कई दिया ना। हे सासू झगड़ा ना मचावा, भलही अलगे कई दिया ना। ना लेब जियठ, ना लेब जेठानी, ना लेबै देवरानी। हाँ, हाँ, ना लेबै देवरानी। हमरे अम्मा कई दमदवा, हमरी वारी कई दिया ना। हमरी वारी कई दिया ना, हमरी वारी कई दिया ना। हमरे अम्मा कई दमदवा, हमरी वारी कई दिया ना। हे सासू झगड़ा ना मचावा, चाही अलगे कई दिया ना। हाँ, हाँ, कुल मजहमवा उहे हइये बाटे। हम तो पहिले न जानि गएन है, हम पहिले समझ गए रहेन है, तू अलगाइन के नियत लइके बैठी है। बड़की 10-15 साल से आवत बा, कहियो नाव नाय लिहिस कि हम अलगे होबे। आ तुहका दुइयो महीना नाय भवा अबही बियाह भए, आ अलगे हुए के सपना देखे लागियो। जानती है बड़ी मजा बा ना अलगाए में। रुकी रहा, आवे दिया संझक बनवारी का, उनसे कहि के हम तुहका अलगेन करवाए देथी। अलगे जा रहा तब मजा लिहू कि अलगे के मजा कैसे हुआ था। जब नून तेल लकड़ी जुहावे के चक्कर में परबू, तब तहार दिमाग ठिकाने आ जाए। जवन घर में कुल भरा जरा परा बाटे, तवन की बनाए खाए पौती ना है सुख से, तब कुल हेरउ परे और बनाए खाए परे, तब मजा आए। अरे अम्मा, तो का हम अलगाई जाब, तो घर का राशन पानी न देबू हमका? कुछ न देब, एकदम कुछ भी न देब। एक ठी फुटही कटोरियो न देब तुहका। जहाँ से मन कहे खरीद के लायू बर्तन भड़वा और राशन पानी, तो बनायू खायू। अरे नहीं मोर अम्मा, हमका अलगे न करा, हम अलगे न हुअब अम्मा, हम अलगे न हुअब। हमका माफ कइ दिया अम्मा, हमार दिमाग फिर गा रहा। अब हम बड़की जिज्जी के साथे मिलके कुली काम कइ लेब अम्मा। ए, काहे ना अलगे होबू? अलगाए वाला बखार उतर गया? हाँ अम्मा, उतर गया, उतर गया, तोहर बतिये सुन के उतर गया। अच्छा चला, उतर गया, ठीक बा। उठा और नहाए धोए के खाना पीना बनावा, नाही तो अब्बे हमरे चढ़ी जाए। हमका माफ कर दिया बड़की जिज्जी, हमसे बहुत बड़ी भूल होइ गई, जौन हम तहार अपमान किहन। ए हमार बड़की जिज्जी, आज के बाद रसोइया के काम हम अकेले संभाल लेब, और तू बहिरे जौन काम रहे कइ लेवा किहो। और दोनों जनी प्रेम से रहा जाए घरे में। चला हो दखिनहा बहिनी, कम से कम दिमाग तो तोहार ठिकाने लाग, जब्बे जागा तब्बे सबेरा बा। हाँ तो भैया बहिनी लोग, हमार बहू लोग है तो आपन आपन जिम्मेदारी समझ लीन, प्रेम से मिलजुल के आपन परिवार चलावे जाती हैं। हम ई वीडियो देखे वाले तमाम भैया बहिनी से कहे चाही थी कि आप सब भी अपने परिवार में हिल मिल के और प्रेम से रहें और प्रेम से हमार ई वीडियो देखें। और हाँ, अगर मेरे चैनल का सब्सक्राइब ना करे हुई है तो सब्सक्राइब कर ले जाइए। अगर वीडियो पसंद आवा होए तो लाइक और शेयर जरूर कर दे जाइए। और हमार वीडियो आप सबका कैसे लागत बाटे, एका कमेंट बॉक्स में लिख के जरूर भेजा जाए। आप लोग हमेशा खुश रहें, हंसत रहें और सबका हंसावत रहें। धन्यवाद, नमस्ते।